तो। कटवाए? हाँ। केका करवा देबू? बिजलिया तोहार हम। अरे बिजलिया तोहार बाबू ना करवा सकते हैं। अब वही चाहिए तो दुआरे से खंभा उठवा ले जा। हाँ? हाँ, खंभा। वहाँ गाँव में चले के बा, जेकर जेकर मतलब बिल ना जमा बा, हाँ, हाँ। ओकर केबल काट गिराइ देइ बा, जे ना बिल दे, ओकर एफआईआर करे थाने में। ठीक बा, ठीक, ठीक मैडम। हाँ, वो तू देखी था, हमेशा ऑफिस में बैठे का करत है, गाँव घूम, हम कुल करी। नहीं मैडम जी, हम करब। तो चला जल्दी से। चलिए। जब देखा तब बैठी रहत। ये भगवान, का बताए भगवान, इतना चबहार गर्मी करे हैं, न बरसे न बुनियाई के। हाँ, भगवान, भगवान मनाइनो तो जो दिया नहीं में। हाँ, बिजली छिनार अउते नाई बाटे, बिल लेके रहे त आइ जाई, पहुँच जाई, इतना बिल आइ गया, उतना बिल आइ गया। हाँ, एक जने आइ जाए, रीडिंग निकाले, चोक चोक के निकाल के चल दे, भैया फलाने इतना बिल आइ गया, अब बिल आइ गया, फलाने भरे चले। हाँ, साल 2 साल में आए, भैया माफी हो तो बिल है, और जब माफ करे, बिल जमा करे जा, तब कहीं भैया इतना ही हो माफ, इतना जमा करा। हाँ, गर्मी मूड़े चढ़ी बाटे छिनारी के। हाँ, अरे राम, का बताई? हाँ, यार गर्मी हो गया, लाइटो ना आ गया, फर्राटा बिगड़ गया बाटे, यहाँ कहते सो कहते। बैठा। कहो, बिना पूछे मतलब दूसरे से बैठ गया। लंटू तू ना है? हाँ, तो लंटू तो हम तो का, हम दूसर कुछ हो गया का? क्या है तू सबे? तू क्या हो? लंटू तो नाम बा। अरे, का ने घंटू नाम बा का? हमार लंटू नाम बा। तू क्या बिना पूछे बैठ गया? इतना काहे भड़कत पूछा है? इनके कहीं बिल बा, आए बा का? बिल आ तोहर। बिल आए, अब बिल मोन क्या है हम? कौन बिल? मुझको रे रानी। बहुत, बहुत, बहुत बात है। लाइटिंग बिल का हम देख रहे हैं। Lighting bill? हाँ। अब भाई हम जमा कइ के आए रहे। कहाँ के जमा कइ के रहे? आज जो फ्री चलत रहा नहीं, कहन मैडम जी, बाटे। मैडम जी, पता ना क्या पहले वो खोलिए, ये बताइए, हम जब जितनी बार यहाँ इनके यहाँ आते हैं, ठीक, ये कहूँ चला जाइए, खेत में चला जाइए, कहूँ चला जाइए बाजारे में, कहूँ ससुरारी, हमका आवे, हमका इधर सुन। देते मैडम जी, खूब है। ना, ए, इधर सुनो। खूब रहा। कहो मैडम, हाँ। तुझसे कौन विभाग से हो? बिजली विभाग। बिजली विभाग से ही। बिजली विभाग से? हाँ। अच्छा, मैं तुम्हारा आए रहन बिजली। मैडम जी, हाँ। जब रीडिंग निकालते रहे, हमको बहुत धमकी देता है ये। ए, रुको पहले तो। रीडिंग निकाल, रीडिंग निकाल। हम ना बोला, हाँ, मैडम जी बोले। ए, जो सुना मैडम जी। हाँ, बहुत मार। अच्छा, तू सब बिल ले आए के हो? हाँ। हाँ? हाँ। तो से तो भैया वहाँ से खाता खुली जा, ये फलाने खिए जा लेके, हाँ? हाँ। जब बिजलिया के देत है, तार बाबू देत है, तार अम्मा रे देत है। ज्यादा बोले जिन, बिजली विभाग से बिजली आवत है। बिजली विभाग से आवत छिनारी, जब छते चढ़ब, बिजली आई गई। और जब घरे मोलरे कोशिश करा, बिजली कट गई। ऐसे कौन सिस्टम होत है? बिजली दे दे, बिजली के। अब बिजली नहीं दे दे। कबो जमा करे है रुपया? अरे, 10 लाख रुपया जमा कर चुका है हम। कटार पता नहीं के का जमा कर के आया तू? आई, तू अपन ईटर मीटर निकाल ले, तार सार काट के हमका ना चाहता है बिजली। इतना देर में उठा ले जाबे तो। आयन फिर में चौक चला गए न खिनी मीटर, ओकरे बाद धाई पेले, धाई पेले हैं छिनार के बिजली। धाई नाही, धाई चुप रह, मैडम, मैडम को अंगुरिया बीच में तू जो बोले। पहले तू बता, बिजली बिल जमा करबे कि नहीं? हाँ? नहीं जमा करबे कि नहीं? अरे हम, अरे भैया, तू लइ जा, बिजली लइ जा, मीटर लइ जा, हमरे कोनो खंभा तारवा लइ जा तू। इनका तार काट दे पूरा। हाँ? इसका ना मटा। तार काट देबू ना, हाँ। ते कौनो जाए ना पाबू। काहे? ठीक है? काहे नहीं पाऊ? हाँ? काहे नहीं कल तू अब पूछ के लगा रहो, हमारे घर एक बार लग गया तो लग गया, अगर लगा हमार बाबू काट दे तो इसे के। ये पहले तेरे तार उखाड़ देखी क्या मैडम जी, कुछ ज्यादा बोल रहे हैं। कब जब मैडम जाते हैं इसके यहाँ वाले, ये तभी वो बात करता है मुंडावा। तू सही भागा। भाग जा, भाग जा, भाग जा, भाग जा। जा तो ये, लेकिन अब जिन बिजली काटत है ना, उनका भेजे तो तार कुल बिजली कटवाई। हाँ, हाँ, जा, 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 जा। भेजे तो चलो। जा, तो आओ देख ले, तो कटवाओ वाले देख ले भाई। भेजे तो, हाँ। इसीलिए हम इसके यहाँ नहीं आते हैं। जो आप बोलते हो, आप बैठ तनख्वाह लेते हो ऑफिस में, आते हैं, ऐसे जा, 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 हम ना मारे सारे चप्पल से। बिजली विभाग वाले आई हैं। बोला। ये तो बहुत गरमा रहा था। हाँ। जौन दिलीप दादा आई है, हाँ, हाँ। उन्हों बिल कौन देखू? उन्हों ना जमा होता। नाई जमा आए, पर उन्हों को गरमा थी हमका। चलो देखिए उनकर। आज आप ही चला, कुल आप ही करा, हम ना कुछ बोला। अरे ज्यादा, ज्यादा कुछ कर ना, कनेक्शन काट दो उनका। हाँ, ठीक। का बताए, समझी ना आवत बाटे। ए, बेनवा लइका आओ रे। अरे, उहे बेचारा घुसुर जाबू जाई के, बेना ना लियाबू। अरे, दादा, दादा। लागी। कहाँ पान लागे? देखा, देखा मैडम। कहाँ पान लागे हो? अरे, हम गए पाला की आशीर्वाद दे दे। का ठोकर रे शराब? मैडम। हाँ? का उल्टा सीधा बोलता बहुत? बुढ़वा बहुत कम सूरत काम कला बाटे। हाँ, हाँ, टाइम ऊंचा सुन, बताओ का है तो आपसे? हम लोग बिजली विभाग से आए हैं। कहाँ भाग के आई है? मैडम। बिजली विभाग से। काहे बड़ा भाग कमरा खिए आई है तू सबे? समझाओ। हम लोग सरकारी कर्मचारी है। हाँ, तो चार है, तो दो जने का है, का चार जने आवा ना यहाँ। बिजली विभाग आए है तो आप बिजली चेक कराए। का कराए? बिजली चेक कराए। अच्छा। तो लाइट आवत ना? ना, ना, लाइन ना होते हमारे खियाँ। ओकर बिल निकल आए है। हमारे खियाँ ना, हमारे बत्ती आवत है। अच्छा, बत्ती आवत ना? हाँ, हाँ। ओकर हम लोग आए है तो आप पूरा निकाला है। कहना हमार जिन निकाला ना हो, अब कलाई लगाए तो निकला हुआ आई गया तब से। अरे, के समझावे मैडम? हाँ, तो ई बिजली बिल निकाले आए तो। बिल? हाँ। अच्छा, हाँ, दो धन का भाव बात है। अरे, जो मीटर लगा बा, हाँ, हाँ। ओकर रीडिंग निकाला। अच्छा, केकर रीडिंग? बिजलिया के। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ, समझ गए, समझ गए। अच्छा, दा फिर। कर दे। सुना। निकाले आए रहे। हाँ, तोर 50,000 बिजली बिल I गया। और तू क्या हुआ? बिजली विभाग से आई है। ये हमारे मैडम जी है। अच्छा, बिजली वाली मैडम है? हाँ। और तू? हम कर्मचारी बन गए, अधिकारी है। अच्छा, चारी है। हाँ, तो ठीक है, का चारी है? एक बात सुन लो पहले। हाँ। जाए अपने दांते के, अपने काने के ऑपरेशन करवाई ला। अरे दांत हमारे जैसे कौनो पूरा गवन्ना नाई बाटन चमकत होई। हाँ। समझे? आज तक के जवान से लड़के बुढ़ापा आए के गुटखा तक के नाई खाए। ऐसे नाई चमकत बा। ललचिया जी, दांत हमार दांत है। जैसे कि ने बाजत है। 50,000 आऊगा तोरे नाम से। अच्छा, हाँ, हाँ, अरे तबे तो कही, अबे हम ऑर्डर फराई क्या, फरमुआ बटे के पैसवा ना ये, दे, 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 ए बाबा। दे कुछ हमरे। अरे मैडम जी, आप समझाओ इसको। 50,000। बिजली बिल I बा? हाँ, 50,000। हाँ, तो दे ना, लेट आई है ना। अरे तू जमा कर बा। ए, तब हटा, हटा। अरे गरीब मनई दुखिया, इहाँ ना, नाक ने आगे पगहा दुसवे आई है, इहाँ हमसे ले आई है। हमारे कमोइया के भो। बटमिया दाबाई दे, नाई का त नाक पगहा मर आई है, तब तो जवन तवन दाब देबा, तवन जलाए देबा, तहार पंखा चलाए लेबा। हाँ? ना, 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 ना। गोरुआरन देखा तू पंखा लगवाया, साड़ी में लगवाया, लाइटिंग जहाँ वो में पंखा लगवाया, बिलिया के ता बाबू दे है। ए, हाँ? बाबू को ऊपर जन चढ़ा, हमारे तो दादा, सरकारी हम इतना हमारा टाइम नहीं है। ए, आराम से। आराम से। आवाज नीचे करके, हमारे गाँव में आई बात है। मैडम जी। ज्यादा बोलो जी, बिजली बिल तो इधर सुना। मैडम जी। हाँ। खोलिए। तू गोरुआरा का एक बात करता है, भाई, मनई हमारे नहीं, नहीं, गाय गोरू न ले का? ये दिलीप जो बुड्ढा नहीं है, बहुत बहुत करता है। हाँ। ऐसे वो मुंडा चकलावा करता है, लड़का। पैसा दे। पैसवा? ए, पैसा अबे, तू तो तोहर आए बाटे ना। का है? बिजली बिल तू देबा, हमका सब जमा करबे। हाँ? जमा करबे। कितना? 50,000। 50,000? हाँ। 50,000 छिनारी कटे, जवानी बीत के बुढ़ापे आए के 50,000 कैसे हो? धोखा नाहीं दे के रे, तू पटावत या 50,000 दे। एकर कनेक्शन काट देते। ए, काट दे तू का, इधर सुना? हाँ। देखा भैया, हम भैया बिजली बिल हो का भोरका वोरका ना जमा कर पाउब हम। देखा तो सोवे लगे बेचारा। हाँ, तो सोवे घरे रतिया जागा दिन का। मैडम जी, हाँ। कल ऑफिस में बहुत काम आ गया था, सब लोग मीटर ज्वाइन करके सब लोग हिसाब कर रहे थे, रात भर सोए नहीं मैडम जी। मैडम बोलो, आगे बोलो, क्या करना है बताओ, लेट हो रहा है बहुत। इनका जो तार काट दो बस। मैडम जी, कैंची काम है इनका? ए, काट दे। ए, इधर सुना, बोल से रखा। अब हम पता बा, हाँ। हम पूर्व मोहल्ला का ठीक है। कौन पूर्व मोहल्ला? अरे हमारा जहाँ पुरबहा रहा थी। मैडम जी। हम कह जाए तो हाँ, हाँ, वैसे सुना। अब ओ, का खोलत है? हम बड़का बिजली टोका करवा, धर। अधिकारी के ऊपर हाथ जिन हाँ? उठावत है। अरे सुना, हाँ। अधिकारी के ऊपर हाथ का लाटो गोड़ उठाओ हम। क्यों नहीं जलाओ तो नहीं पूरा कटवाई देता हूँ। कटवाए? हाँ। के का करवा देबू? बिजली ये तो आ रहा है। अरे यार, बिजली ये तो यार बाबू ना कटवा सकते हैं। अब वही चाहिए तो दुआरे से खंभा उठवा ले जा। हाँ? हाँ, खंभा उठवा ले जा। उठा लेबू? हाँ, हम ना उठा, उठवा ले जा। इधर सुना। हाँ। हमारे वो जो पुरबहा है ना, हाँ। बतावत रहेन भैया, उनके सिंगर है। के पुरबहा? हमको नहीं पुरबहा अरे हाँ, हम पुरबा कहेन। अच्छा। तो उनके खिया फर्जी वाले आए गए, 20,000 रुपये ले गए कुत्ता सारे। हाँ, हमसे फर्जी ना है। हाँ? दिखाई, आपको मुँह दिखाई देगा? हाँ, हाँ, मुँह देखा, मुँह देखा। दिखाई दे। दे ले। अच्छा, आराम से जीवन तोरे नाम बा। और जो तोहार तो बाप नाम बा। ए, बाप ऊपर जिन जा। तो बात जा, ए मैडम जी, हाँ। कैंची निकाली, हाँ। इनको बुलाओ ऑफिस पे। हाँ। इनका वहाँ देखेंगे, जितना बिल है नहीं देंगे, इनको वहाँ फायदा करेंगे, दर्ज करवा देंगे। का ठीक है? फार्म? हाँ, अरे, ठीक। 2 दिन बाद वहाँ पावर हाउस पे जाए। पावर हाउस और ना है। इतना ठंडा ही है। चलो, चलो। इनके ज्यादा बोलिए आप गर्मी में ना। हाँ, चलो। वो ठंडा है, जा, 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 जा। हाँ। पहले साइन कर लो उससे। हाँ, साइन करा, तुम 2 दिन बाद, हाँ। आप साइन कर दीजिए, आप चले आना ऑफिस में। 2 दिन बाद हो गई, चलिए, साइन कर 2 दिन बाद हो गई। हमका ना आवता लिखाई। मत आवा, ना, ना, मत आवा। ये उठा ले बाबा। साइन मोबाइल नंबर, इनके घर उठा ले। हाँ, ला, साइन करो। हाँ? साइन करो। हम ना करबै। हम ना उठाए। पहले एक मिनट, सादा ड्रेस में आएंगे, इनका मन चलेगा, उठा चलेगा। का तू सब फुसुर फुसुर करत हो? पूछा था कि हम लोग चल रहे हैं, वहाँ चलेंगे, चल रहे हैं। हाँ, जा, जा। अरे दादा हो, हाँ। अल्लाह पर साइन करे, मोबाइल नंबर बस। हम भाई, हम हाँ, बिल माफ कर दे, माफ कर दे, हम पढ़ा लिखा ना है भैया, हम पढ़ा लिखा ना है। कुछ कह दे, हाँ? लिख दे, हम कहाँ बिल माफ पक्का है। हम उठो में फिंगर नहीं लागत है। पहले तू आपन आधार नंबर डाल दे, ठीक? हाँ। बाकी ओकरे बाद तोहार बिल माफ। तो मैडम। ना, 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 हम ना कर, बहुत फ्रॉड है। हमारे घर आप ही जमा कर, तू सो जा, जमा। तू जा, जा। हाँ। मैडम जी। जा। 2 दिन बाद ना आए तो तुम्हारे खंभा उखड़ जाए। हाँ, हाँ, जा, जा। अब सुन लो पहले, अब दाए तुम्हारे घर में कुड़की लग जाए। दादा सुन लिया, बिल ना जमा हो, मैडम जी, चलो, टाइम मेरे पास है, चलो, चलो, चलो मैडम, चलो, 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 चलो। दादा बाबा मर के भुड़की में लगाई हमका कुड़की आई है, इन सबे देखा। तोरे जैसा 36 से गठियाए है ये आई है बतावत कुड़की करे या बिजली बिल कटी। अरे कटबा तो से माई बाप का रह ले ले, सब साथ केस कर देबे तो नौ के ऊपर। अरे दादा, दादा, चली देखी, बेनवा लिया उठे जाए, घुसोर के भितरा में पटोहिया हमार, पता न मोबाइल में घुसुर घुसुर कचनी का हम करत रहत, समझिन ना या। एक बेना का मांगे। लठिया का रे, ये तो लठिया लाइक चल।